वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए भैया, केउ बा हो? ए भैया, भैया, घरे में केउ हो? का है? ए भैया, देखा, हमरे मुँह में घाव लग गया, हमरे दवाई करावे भरे के पैसा ना, कुछ मदद कर भैया, हमें दवाई करे के हो। कै रुपया लागी तोरे दवाई के? एक हफ्ता के डॉक्टर साहब कहे हैं दवाई करे के होई तोहें, एक हफ्ता के मतलब 500 रुपया रोज कहे हैं, तो वह 3500 रुपया लागी भैया। पैसा देख भैया, मोरे ना हो, चल हमरे गाँव में घरे घरे पैसा मांग के तोके जुटाए के दे देत हई। चला ठीक भैया, वह कह दे। चल। ये तो यार मसीहा आदमी। ए जुगनू, जुगनू, ए जुगनू भैया। का झिंगन भाई? हे देखा था सोनुआ, पता नहीं कहाँ गिर उर के अपन मुँह फोड़ ले। डॉक्टर कहेन एक हफ्ता दवाई कहले भैया, हमरे पैसा ना रहा, हम कहे चल अच्छा गउँवा में चल मांग मांग के भैया देवाए देत हई। बतावा कै रुपया देई भैया? अब 3500 रुपया लगी, एक हफ्ता कहेन डॉक्टर साहब दवाई कहले। रुका, हम कुछ दे देत हई। ठीक हो, लेके आवा। ला झिंगन भाई, 500 रुपया बाटे है। ले भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया। ठीक भैया। चल, आउ चाचो से मांग ली। ए चाचा। का भैया? देखा था सोनुआ पता नहीं कहाँ गिर उर के मुँह अपन फोड़ ले बा, एकरे पैसा ना हो, दवाई करे भर के कुछ मदद करते चाचा। अरे हमरी माई माई, एकरे बड़ा घाव लग बा भैया झिंगन। जुगनू भैया के यहाँ गए रहे, 500 रुपया उन देहेन, हमरे चाचा एको रुपया ना रहा, हम ऐसी कहे चल अच्छा गउँवा में मांग के केहू से तोके देवावत हई। घबराओ जिन भैया, हम तोके 1500 रुपया देब, लइयो एकर दवाई कराओ। अरे राम रे राम, एकरे बड़ी घाव लग गए भैया। ठीक बा चाचा, ले भैया। ठीक चाचा। जा भैया, तू दवाई करवावा, जा, जा, जा। को भैया, कितना पैसा जुटल, इतने में तोहार दर दवाई होइ जाई कि ना? अरे भैया, दर दवाई का था, दर दवाई खर्चा तो खाली 3500 रुपया रहल है, तू तो इतना मंगवाया है कि हमें 40-50 हजार रुपया मिलिए। अरे भैया, इतना बड़ा हमार गाँव, हम बिन नहीं घूम घूम सबकरे घरे पैसा मंगवावत है, 40-50 हजार न जुटी? नहीं भैया, तू हमार बहुत मदद करा। बहुत मदद ना करे भैया, तै चल यहीं लागे हमरे घरे, पैसा भले ना हो, हम कुछ न कुछ तोके देब, तोर तनकी और मदद होइ जाए। जाए भैया, इतना खुदे फरात हुई हवा अब। अरे यार, चला भैया, जो हम कहती देब तो देब, चला। चला अच्छा। यहीं खड़ा रहा भैया, हम लेके आवत है, ठीक ने? ठीक भैया। बहुत दानी आदमी है। एक काम कर, 3500 रुपया में से ले ले और कुछ पैसा मत दे। अरे भैया, ये क्या बात है तू? अरे सरऊ, बिन नहीं हम सबके घरे जा जा पैसा मंगवाओ, तीन चूतिया है, तू 3500 रुपया दवाई ले ले, जाओ, तू पैसा गजब है यार। अरे भैया, ये तू थोड़ा, ये तो गाँव वाले मदद करे हैं ना। दे। अरे भैया, जा बंदूक दिखा के हमसे पैसा ले लेते हैं।